काम कौनो किहउ नाहीं है यार। नाहीं बप्पा, हम तो कमवा सब कइ आवा, वहाँ गया ना, गाय गोरू सब वैसे ही बना है वा खेते में। अरे बियाड़ों कलियाँ भी पनिया लगाया नहीं मने। बस दौड़ दौड़ यहाँ बियाहन के तू खोदब हौ। अरे हम बुढ़ा गया तब बियाहवा मा करियो मने। बियाहवा तुहार करबा हो, बियाहवा तुहार करबा ही था। अरे हाली करो, कोनो बढ़िया मुर्गा हेर के हमार बियाह कइ दियो। ई सोचन ना कौनो तोरे बियाह में बढ़िया चार चक्का लेते हैं। नाहीं, चार चक्का और बुलेट के चक्कर में ना पड़ो। हाँ। बियाह हमार कइ डारो, कोई बुढ़ा जा तब करियो बियाह हमार। वाह, बियाह में कुछ ना मिला, वैसे कइ डारी। हमें खाली मेहरारू मतलब है बस। अच्छा, रुको, एक जने के लगे फोन करी। हाँ, करो। और चाहे दोनों चूल्हा बार के कइ लियो। चलो, अब की लगन में अब तू नाहीं मानता, हम सोचन ना कि गठरी मिल जाए। तो कि ठंडी में पार होई ना। हाँ। गर्मी तो पार होई, कोनो बरखा पार होई, ठंडी ना पार अरे, तू यही मेर कलयुग पैदा होई गयो रहा। अब देखी, हम सोच रहे हैं कोनो गठरी मिले बड़ुआर। तो गठरिया छुटकऊ वाला ले लियो, हमार तो वैसे कह दियो ना हुआ। अच्छा, रुको, देखी, पंडित से पूछी। हेलो, हाँ गजोधर राम भैया, राम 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 राम। महाराज बोली, हाँ, पहचाने हो? अरे, ई जौन बतिया तुमसे बताना है, लड़कवा बियाह, लड़कवा सार मनता ही नहीं है। ये कहा था, अबकिन कराऊ, तो कौनो लइके आओ, कराई दियो, बताई। नाही, मेहनती बहुत है लड़का, काम कर, देख लियो तू, काम नाही कर तो पंडितो बताओ। नाही, हम काम कइ रहे, कल यहाँ खतम पनिया लगाया रहे। काम बहुत करत है लड़का, लइके आओ। ठीक है, पंडित लगे फोन किया ना, गजोधर पंडित लगे। हाँ, हाँ। तो वही कहेंगे, बियाह हम कराई देब भाई। हाँ। और तू ये मेर नहीं मेहनती रहा करो, काम खूब किन को, वो बता रहे, काम नाही करत हैं। अरे तो हमसे मतलब है, कमवन मतलब है। कमवा जब मनई देखे तो आज बियाहवो कइ दे। अच्छा। काम केन करो। तो बात हम खूब काम करबे। हाँ। हाँ। काम तू करो, ठीक। बियाह तुहार अब की होई जी। तो दोनों चूल्हा बार के चेक करो, अब की हमार ठंडी पार होई ना। तू चुप्पा ही रहा, सोची थे बुलेटवा नहीं, चार चक्कवा लइ लेई तुहरे बियाहवा में। नहीं, छोटकऊ वाला नहीं लो, हमार वैसे चाहे कह दियो। कलयुग है कि पैदा भयो। खाली यह का कहूँगा, सब दहेज मांग के हमार बियाह कैंसिल मारा दिया। चलो, अब तू काम किहा रहो, तुहार बियाह अब किन कइ डारब, ठीक है? ठीक है। हाँ, अब की ठंडी टरिया ना। ठीक है फिर। ठीक है, चलो खेते में काम करो। जाए तो खेते। हाँ, जाओ, हम आई सब बाजार। का बताई, कौनो इंतजाम नाहीं हुआ है। लगन पात सब बंद होइ गए, ब्याड़ लगावे लायक होइ गा है। बड़ी घास होइ गई, बरसत नाहीं है पानी वानी। कौनो इंतजाम करे के पड़े, लगन पात है नाहीं। अरे भैया, बियड़वा खेतवा में का करत हव? यहाँ देख यार, ना पानी वानी बरसे, लगावे लायक होइगा। हाँ, लगावे लायक तो होइगा। पानी नाहीं बरसत है, सूखा की मार डरे लागत है। हम आज तो डारे। तो ई बताऊ, हाँ। कौनो इंतजाम ना होए? वह तो हमहू सोचत रहन। ए, बरखा जौन आइगा तब से मुँह के कुछ नीक चीज लाग नाहीं। बरखा आइगा तब से तो लाग नाहीं, तो एक महीना मलमास खाइगा। हाँ, ओके बाद में बरखा। फिर खरवास खाइगा। हाँ। का बतावा जाए? तो कौनो इंतजाम कराओ। इंतजाम का करा जाए? मुड़न छेदन नाहीं परत है कोई के रे। अरे हम वह बड़कऊ भैया जे नाहीं हैं, हाँ। वही बतलात रहे। हाँ। हम अपने बिटिया के बियाह तय करन है। हाँ। तो वही आज जाबे हम संझक बियाह देखे। हाँ। तो चलो हम दोनों जने उन्हीं का उजी पहुँच जाए, सुबेरन खाए पी के निकल आवे जे कौन वह हमें दोनों जन का चीन्ह जात हैं। चलो फिर और का, अब बियाह कुल करा जाए। ताई वही कह लीन, जौन मंगे तौन लिए। हाँ, जौन बताओ तौन लिए, खाए पिए तो है अपने कहीं, हाँ। कवन हुआ बिटिया बैठी है अपने घरे। अब नगदम नारायण मिल सकत है वह मन। हाँ, चलो बर विदाई ले लीन जावा जाई, हाँ, हाँ। टेंशन न लियो। चलो चली फिर। चलो फिर। लगवनी भरे कब की निकाल लियो गुरु। कुछ तो जुगाड़ करे के पड़ी। कम से कम 10,000 रुपया। चलो देखा जाई का हुआ है। यस मन नहीं है कि दोनों चूल्हा बार बियाह कर लिया है। अरे कवन हुआ अपने यहाँ बिटिया बैठी है, सिर्फ बियाहवा के करे इनका तो है, लड़ाव इनका तो है। चलो देखा जाए। चलो। फोटुआ तो धरे हो बिटिया के। अरे फेसबुक पे आजकल सोशल मीडिया के जमाना है। हाँ, हाँ। चाहे जेके फोटो दिखाए, जो कौन हुआ चेन परिचय है। ठीक बिटिया दिखाया। अरे दुनिया में फोटो है। हाँ, हाँ, ठीक है, चलो। तो भैया, हाँ? जना झुनझुनापुर का रस्तवा यहाँ आए, बोर्डवा लाग रहा हो ना। चलो देखा जाए, कहूँ पूछ लीन जावा जाए। हाँ, चलो। चलो, नीक नीक आइटम खाए मिले, और ना खवाए तो कहि दीन जाए भाई, पूड़ी सब्जी वब्जी बना दे, सुबह के निकरा हुई। हाँ, जब पकौड़ी कहि दीन जाए, मस्त का आदत ही हमसे खावा के बनाई। और जवन मांगिया, हाँ ही भरे रहो, दो पहिया मांगिया तो चार पहिया के हम चार पहिया दिया, दो पहिया ना दिया। चैन मांगिया तो हम कह दे, तुका डायमंड कह दिया भाई। जब भाई अंगूठी मांगे तो कह दे, चैन दिया, अंगूठी ना दिया भाई। हाँ, ये उनका बढ़ाई चढ़ाई बताओ, खाए पी के लइके सगुन चलावा जाए। देखो, कोई देखात है, चलो यहीं से पता करी। और महाराज, का हाल? भैया। हाँ भैया। झुनझुनापुर यहाँ हुआ है? भैया, यहाँ हुआ है। अरे, का नाम बताए ना? लल्लू काका, लल्लू। हाँ, लल्लू काका के कौनो लड़कियाँ हैं? हाँ, लड़कियाँ हैं, कौनो काम है? हाँ, ये ना बियाह देखे। अरे, तू कोई नाम में लड़कवा के मिर्गी आवत ही। हैं? चलो, चलो, भागो, लड़को मिर्गी आवत ही। अरे, कवन हुआ अपने बियाह करे के, खाई पी के भाग आवे के। तो ठीक है, हाँ, हाँ। अरे, आपको आपन नाव तो बताए देत है। हम जन्ना आइस खाए, हमें सथवा गवा चौराहा गिरावा के मिर्गी आवेला। हाँ। वके जीत बरनम है लड़कवा के। हाँ। बरनवा है कहाँ? अरे, अब वो बहुत सही जगह पे बतावे लायक है ये नहीं है। अरे, कहूँ दारू वारू पैसा हाँ, समझ भैया। समझ गयो। ये हमें लागत है निज के हैं पटीदार। हाँ, लागत है पटीदार लड़ौना बैठ है कटवावे खातिर बियाह। अब अपने कवन हुआ बियाह करे के, खाए पी के भागी नहीं आवे के। चलो फिर देखा जाए। भैया हो, हाँ। अब हमार सलाह दिया, हाँ, उचित रहा, रास्ता मिल गया ना है। हाँ। हमार सलाह मानो तो बियाह गौने में ना बाझो। हाँ। अरे वह के बड़े रुआ है। अब बपवा वाकई बहुत चाल बीसा है। हाँ, हाँ। बहुत होशियार रहे हो। होशियार तो हम जन्मे से हैं। हाँ, और रही का हुआँ पहुँचावे के बात, तो चलो हम बताए दी थे घर, इमा कौन बड़ी बात ही। तो चलो, चलो, घूम आई एक बाजी, भाई गेन है तो। लेकिन होशियार रहे हो। चलो, वैसे तो हूँ पानी वानी पी लो, दोपहरिया में कहाँ ऐसे बैठे? हाँ। होशियार रहे हो। हाँ, हमार फर्ज रहा पहुँचे के, हम पहुँचाए दिए, उमा कौन बड़ी बात नहीं, ठीक है, चलो एक बाजी घूम टहरी आई। हाँ, हाँ। देख लिए, वैसे जौन होई तौन देखा जाई। हाँ, तो वह है, लेकिन हम बतायो नहीं ऐसे कि हम खाली खाए पिए आयन हैं। हमार कौन, हम तो बियाह से के आयन हैं अपने हाँ, तो बस, पटीदार हुआ ये। शर्माओ ना, हम नहीं आऊ। ये पटीदार। काका, ओ का कपाए लागी। या, खुश रहो, खुश रहो। ले, तू परेशान रहे हो। आज हम ब्याहू लइके आन है, दू दू जन का देखाओ। हाँ, वाह, देखाओ। चलो, ठीक, अरे, एको दिन तू ना बनाई रहे हो, जो लड़का देखे तो हम दू जन का लइके आए हैं। बैठो, बैठो। राम राम बेटा, राम राम, राम राम, राम राम, राम, बैठो। और हाल चाल बताओ। आओ काका, बढ़िया है, हम कहा लई चली, कौनी मेर देखो अब। यही दू जने हैं? हाँ, यही दू जने हैं। नहीं, ठीक है। अच्छा रुको, पानी वानी मंगाई कुछ। अरे पटीदार मामला हुआ, हम जानी थे हर गाँव में आए रहा था। तब वही साल भड़कावत रहा, मुँह पे तरी मीठी मीठ बोले है काका। हर गाँव पटीदार का यहाँ रहा था। हर गाँव कहानी। अच्छा लड़कवा बुलाओ काका, देख ले भैया मेरे। हाँ रुको, लड़कवा आके पानी जाने नहीं काका, हाँ? तू अकेले बापू भरत खात रहे हो। तो तहार कष्ट दिया खनाएगा तो हम क्या ले चले गए हो, तोहरे यहाँ हो जाए। बहुत नीक के हो, बहुत नीक। अब देखते ही हम यहाँ बनावे खाए वाला दिक्कत है, यक्को में रुए नहीं। तो वही तो। गर्मी बहुत ही। गर्मी बहुत पानी पी लियो तो। हाँ, पानी मंगाओ, पानी पिया है। ओ बेटा, आओ तो ये नात बात आए हैं, चार जने। जय राम भैया सबका। जय राम, जय राम। आओ, यहीं बैठो। अरे बढ़िया, आओ, ठीक हो? कहीं बैठो ना, कुछ पानी लेके आओ, इनका सबका पियो पहले। यार, बियाह हुआ है। लेके आओ। हाँ। वहाँ मिठाई वाला आयो। ये तो कहबे भाई। काका ही जान लो कि मिठाई हमेशा धरे रहा थे, खाए पिए के तो तकलीफ है। नहीं, घर द्वार तो बनाए ले नहीं अपने घर में। देखते ही हो सब कोई है। नहीं, नहीं, घर द्वार तो बनाए ले नहीं। खाए पिए के तो हमेशा गंजो गंजे रहा। लड़का यहाँ आए। अरे तो हमरे यहाँ घर में मान लो बिटिया गाय ही गाय। कुछ मिठाई उठाई ना लायो। देखियो। आई मिठाई, मिठाई। खवाओ सबका। खाओ, मिठाई दियो। या देखो काका हमेशा मिठाई। काजू कतली है वहाँ वही। अरे वो मुसवा बहुत दलिद्र जनों में नहीं खाए क्यों यही में रहा? लाओ पिया जाए। बच्चा पानी पियो। बताई नहीं हो जाए खत्म, बहुत लड़के पानी पियो। अरे हाँ काका खाए पिया। ये कौन बियाहू लायो जानो, बहुत वही मेर है का, वो ये दिन भर नहीं। No, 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 no. जानो तो वहाँ है, हाँ? बहुत दलित। काका, उल्टा ना सोचियो। नहीं, नहीं, कुछ नहीं, हम दूसरे हमरे यहाँ सगुन हुआ था। ठीक, खाए पिए रहो। और मंगाए दे, अबे पानी पियो। ओ काका, हाँ? हमरे घर का ई सगुन है कि जौन लइके आओ तौन दोबारा घरे ना ले जाए। चलो ठीक, ठीक, पानी पियो, मिठाई। ऐसे वापसी चला जाता, बियाह खाली चला जाता है, हमारे कहीं माने ना रहा था। ठीक है, ठीक, पानी। काका, सबके यहाँ के सगुन अलग अलग हुआ। हाँ, वो तो रीत रिवाज, तो दूसरा है। रीत रिवाज अलग। ये कहाँ का है? डमरूपुर का है? हाँ, वही सही है। कहाँ का हो भैया? हम सब कोई गितारपुर के, गितारपुर के। गितारपुर? और डमरूपुर के अगवा। हाँ, हाँ, जाने ना। वहाँ नदीवा पार करो। अरे काका, सब ये सब छाने हैं, ये वहाँ ना बताओ। ये सब चले फिरे देखे हैं। अच्छा काका, तो अपने लड़का के खूबी बताओ। आओ, जैसे बैठो। इधर आओ, इधर। इधर आओ, पीछे में यहाँ। अब लड़िका आवा है, यहसे तू बूझने बोल बतलाइ लियो, पूछ लियो, पढ़ाई लिखाई में बढ़िया लिखिया है। कितना पढ़े हो है? अरे हम बहुत पढ़े हैं, हम खुदे भूल गए कितना पढ़े हैं। Lintel, lintel. Lintel कौन चीज है? अरे हुआ तो है कोनो पढ़ाई। हमें तुम्हारे का? हमें तुम्हारे का कराई? अच्छा, तो भैया छगड़ी वगड़ी चराइ लिया था? अरे हम सब चरा ले, गधई वधई सब चरा ले। अरे तो काका, हमरे यहाँ एक बिटिया मान लियो गाय ही गाय। तो ई साँड़ है, ई पूरा बयल है। ठीक है, फिर लेनी देनी का है? लेनी देनी एक जने आया रहा हुआ, वह सुग्गापुर का है। हाँ। अब वही एक गाड़ी, 11 लाख नगद, और चैन अंगूठी, और एक असरफी आके महतारी के दियत रहे। हाँ। दुधपियउआ आके महतारी के एक असरफी दियत रहे। हाँ। हाँ, तो यही सब पर भाई, वो बिटिया नाई सही रही, बस लड़कवा जवाब दे दी। फिर मांग के फिर वो कह दिया। वो चुप्पे रहा, ये दिए वाले हैं, तू काहे अकतात है? अरे, हमार कैंसिल ना होए। कैंसिल ना होए। इधर सुनो, तोहार बप्पा तोहार बियाह ना हुआ, यहाँ कतरा काका से लाया ना, देखा तो कतरा बड़ी बड़ी बताए हमार ना हो गया, ठंडी इतनी ना खत्म हो काका, गई। हाँ? मांग नाई पायो दहेज। हाँ। हम बिटिया का बने चौपहिया दिए तैयार हम। और तू सोने के चैन मांगे रहा, हम सोने के जंजीरा दिया है। बिटिया ताए 7 तोला का जंजीर बनवाया है, लड़का दिए ताए। चलो ठीक है, धना जैसे पावत रहे बताएं ना, और अपने मन से जौन दिए लिए खोए दे दी हो। मांग नाई कान का बताई, बहुत देबे हैं ये सब। जैसे हम मांगी जांची नाई है कुछ। हाँ। ये तो अपना वैसे बताए गए हैं, जौन दिए तो उनका जौन दिए खोजे, जौन दिया हो, अपने बिटिया दामाद का दिया हो, और क्या का दिया हो। ठीक है फिर। हाँ। बराती की तैयारी करो तू। हाँ। अरे। टेंशन ना लियो। नहीं, पहले बिटिया फोटो तो दिखाई दियो। हाँ, तो बिटिया फोटो देख लियो। पहले ना देखा, मैं बतलाई लिया दियो। हाँ, तो बतलाई लियो। देखो, ये अब नहीं का ऊपर एक है। बराती के सुविधा सुन लियो काका, लेकिन खवायो बहुत। हम बराती में बहुत खवाई भाई। खाए पी का आका छोड़ जाओ, को फोटो दिखाओ पहले। फोटो दिखाओ, अब दिखाई दो फोटुआ, जब नाई मानत है तब। यह देखो काका। लड़का का दिखाओ, लड़का का। वाह। देखा हो भाई, हाय तोहरे लायक की नाई है। हम यही करबै बप्पा बियाह। पहले तो सारा बताई जा। हाँ, यही करो। हाँ, यही करो। उठाओ या, हाँ, यही करो। यही करके बियाहवा नाई होती, ऐसे उल्टा पुल्टा नहीं, तू दहेज मांग के ना बियाह है कर। चुप रहो ना, पे सुन ले, हाँ, चुप रहो। अब देखी, का बताई देई, भड़कावा तो बहुत, लेकिन धनो जानो पाई जे, मेहरू नेकी पाई जे, का बताई, सब बिलाएगा। हाय तुम्हें काका, देखो। लड़िकवा भैया दिखाओ, यहाँ करिए। ना, हम यही लागे करा, नहीं, यही चुप रहो, हम ही रुकिया रहो, हमने सुन लिया है, पहले तू अक्सा। नहीं, यही करा। अच्छा, तो थोड़ा अच्छा काका, हाँ? तो ई लड़िकवा का कोयला खदान वदान में काम करता है का? नहीं। हाँ। ई लड़िकवा हाँ। वहाँ ठेकेदार है। कोयला खदानिया में? हाँ, कोयला खदानिया में ठेकेदार है। हाँ, हाँ। तो कहूँ हवा बयार वहाँ कहीं लागत होई है, हाँ, हाँ। तो वहाँ कुछ सावर होएगा। अरे। ठीक है काका, हाँ? लड़का हमें पसंद है। काका, हाँ? भाई, हमरे यहाँ सगुन और हुआ था। कौन सगुन भैया? हमरे यहाँ जैसे पहिल लड़का के ब्याह देखा जाता है, हाँ। तो कम से कम 21,000 से सगुन दिए के पड़ता है लड़का वाले का। अच्छा, ये बारात ये में तब? हाँ, नहीं, आज बिटिया वाले के दिया हो, फोटो देखे हो, हाँ, फोटो सब कुछ देखे हो, हाँ। तो दिए ही पड़े। अरे, तो ठीक है, 21,000 में कौन बात है, बताया नहीं था हम। हमें लागत है काका जानू दोनों चूल्हा बरबे हैं, इनका जानू सही से लूटे। भाई, हाँ? लूट लियो काका, दोनों चूल्हा बरिहैं, 21,000 तो कम मांगियो, ज्यादा तो ले लियो, जात जात कोई बड़ो विदाई ले अरे, हम कम से कम वाला बताए ना, अब लाख खान दवाई दियो। सुनाओ पहले, काका के रुपया बहुत ही, हाँ। काका है गजुआसा, उनके लड़कवा एकदम छटपटाने हैं ब्याहे ताई। नहीं, लड़कवा तो हम देखे राल टपकाई। हाँ, तो वहाँ इनसे कोई बड़ो विदाई ले लियो। तू ब्याह करे ना आवे, तू आवे लूटे खाए, हमहू का हिस्सा चाहिए। नाही हो, बिटिया बैठी है गाँव में ही, हाँ? ना, ये जो हम बहुत ब्याह करवावा, लेकिन ई मेरा आज तक ना आई देखेन। भाई। हाँ भाई। ये तो यहो लागत है जानी गवा। तो दइ दियो 2-4 हजार। लेकिन तो ज्यादा रकम काका से लइ लियो। तो जतरे दवाई दियो, वही में से 2-3 परसेंट तो हूँ दइ देबे, 20 परसेंट। तो ठीक है, हम काका के लड़कवा के भड़काई थे, वही में काम होई। तो जाओ, लड़कवा के भड़काओ के जो लाखान दवाई दियो, नाहीं बिटिया वाले चले जइहैं। हाँ, जाई से देखी लड़कवा से कही। हाँ, तो जाओ लड़कवा के भड़काओ, लाखान दवाओ, बा हमहू चलता बनी। हाँ, तो ठीक है। अब जानते हो सावन भादव में का हुए वाला है। है, है, ई दाँव हाथे जाए न दिहो। हाँ। तो भाई, लड़किया पसंद ही। हमें नीक ही, हम यही लागे कही है। लेकिन जाने नहीं, कोई सगुन मांगत है। अब बप्पा तो है दिए कहत ना है, अपने बप्पा से जाओ कहो दइ दे, इनमें मौका दौड़ दौड़ हाथे से ना आया, हम कौड़ी में ता ब्याह लइके आया। कितना मांगत है? हैं? कितना मांगत? अरे भाई, तो 1.5 लाख मांगत है, ज्यादा मांगतो तो नहीं है। हम 2 दे दे तो ब्याह करब, ब्याह करब। हाँ, तो अपने पापा से कहो दे दिए, मोबाइल ट्रांसफर कर दिए, बस हाथ से पूरा है मान लिया। जाओ देखो, नहीं तो चले जाएंगे वहाँ अकतान। बप्पा। हाँ। अरे उनका सगुनिया दियो। ई कौन बियाह हुआ है जौन पहिले में सगुन दे दी? नहीं, सगुन मांगा था, उनका सगुन दियो, तो बियाह हम यही करब, चाहे 2 लाख रुपया दिए। तू बिल्कुल कलजुगहा पैदा भे रहा, छटपट छटपट करे लागत हो। नहीं, हम बियाह करब। छिलबिलाव न जाता ना, वो कल्याण चुप रहो। नहीं, हम बियाह करब। नहीं। छिलबिलाव न उठो। हाँ, तो रुपया ट्रांसफर करो। का बताई तोरे महतारी, पता नहीं कहाँ चली गई, नहीं तू जौन कलजुगहा भयो रहा, अब्बे तुमका निकोलते न, चार जने बैठे हैं, अब्बे सही सही देते। कतिक मांगिन ही? 2 लाख दिए के है। तुमसे साहब 2 लाख में, हमसे 21,000 मांगिन ना। नहीं, 2 लाख। 2 दियो बस से जाए, वहाँ आगे तैयारी हुए। छिलबिलाव ना ज्यादा। नहीं, हम करा। अरे रुकी, हाँ। पैसा का करियो, होता कमाए ना। लो पैसवा दिया भाई, लेकिन हमसे 21,000 मांगिन ना। नहीं, हमसे 2 लाख मांगिन ही। 2 लाख। हाँ, दियो उनका भाग से। तू ऐसे ही छिलबिलाने हुए तो उनका देखे न हुए, कहीं हुए, दे दी। काका से कहवाए, हमसे भी कहवाए नहीं भाई। तुसे काका बताए नहीं? हाँ। यस तो ना आए है, काका खाए जाए। हम माहौल खा ले, ओके बाद जाई दे तो हाथ छिलबिलाओ ना, ये सब तोरे महतारी की गलती है, का बताई, उन्हों कटबे, तुहूँ का जब 21,000 पर बात भाई, तब तू कहाँ 2 लाख पर आई भाई? तू हमारा बियाह नहीं करावा चाहत हो। ये सब बढ़ावा तोरे महतारी ने कहा, कहाँ गए नहीं, हैं? तू बियाह नहीं करावा चाहत हो। चुप रहो, तुहार बियाह होए अकताओ ना, हमें तो ठंडी बीत गए। नहीं, हम बियाह करब। उठा ऐसे उठाओ। अपन तो बियाह कर लियो, हमार नहीं करावत हो। हम 25 साल के होई गए, हमार बियाह नहीं करावत हो। अपन 12 साल के हो, बियाह कर लियो राजू। बियाह तुहार होइए। तो कै साल तो उम्र में बियाह भरा, बताओ हमें। ओकर उपाय दियो, को तुम यही माहुर खाई दियो। देखो, माहुर ताहुर न खाओ, रुपया दवाई थे, रुके रहो। ये सब का बताए, तोरे महतारी बढ़ावा है ना, तुमका तो जौन नहीं, हम जाएंगे। रुको। नात बात। रुके रहो। दिया वाली का काम है। या काम करो, जाओ इनका मोबाइल से ट्रांसफर कर दो। हाँ, लाओ मोबाइल, लाओ। ठीक है? लाओ भाई, बार कोड लाओ। का बताई, जब से डिजिटल जमाना चल गया है, रुपया तो देखे के नहीं मिलता है। ये इनका नंबर बताओ। हाँ, नंबर वाला वही नंबर ले लियो, बातचीत है। ठीक है, नंबर लाओ। हाँ, 7355 4245। हाँ। देखो, पहुँच गया। आएगा। ठीक है, फिर नात बात चलित है, तू बराती तैयारी करियो। ठीक है, ठीक है, जाओ। चलो, ठीक है, राम राम। राम राम, राम। The next day. आज 4 दिन होइगा। आय काका। अब आया नाई, दिनों तारीखिया नाई रहे, रुपयवा लेके चले गए। रुपयवा दे दी हम रहा। यह छिलबिलान रहे, या। ये हाँ। तुम्हें तो दबाओ रहा अरे है। हमें का पता, मैं हमका रास्ता मिले कहीं, लल्लू काका घर बता दो तो हमका चलो घर बताई दे। अरे तो इनका दे दो तो हम दे दिया। अरे वो बिटिया देखी जी गई तो हमके तो बप्पा होई हाँ, बिटिया तो नीक रही भाई। अरे हाँ। हाँ। तब काका का होई अब? अब का यही जाना, जौन ये कोयला ठेकेदार है, हाँ। ये रुबाब यही जाना। अरे रुपया लेके कमाते हैं, का करे कहीं? बना मिलाऊ देखो। लागत है जानो लूट लेगा। हैं? तुहरा हाथ तो नाहीं रहा हो, नाही काका, हमार हाथ कुछ नाही रहा। रस्तवा में मिले, घरा पूछे तो हम क्या लाउली हा चली। यह छिलबिल छिलबिल कर रहे हैं, रुपया दे दें या। हम वो मिले, मिले अरे नहीं, का वाइन ना, हमें हम दे दिया। देखो काका, तू दे हमका बतावत हो, हम तो लयू के आन की ता ब्याह होई जा। नंबरवा जौन दई जा रहा। हाँ, हाँ, नंबरवा है, मोबाइल मिलाओ। हाँ, देखो, मिलाओ, का बताई देई। अरे, ई पता ना, अभी तो भाई। अरे, हम तो लइके आन किताब यहाँ होई जी। या छिलबिल, छिलबिल करत रहे। अरे, अब का कहे, उन्हों के उम्र होई गई, आपके द्वारा डायल किया गया नंबर या अभी स्विच ऑफ है या नेटवर्क क्षेत्र से बाहर है। 2 लाख रुपया कमाए हो। का बताई? मेहरू बिना तरसे रहे हो। ई नहीं बियाह लगा दो वहाँ। का बताई दी, कुछ पइबो नाई किहन, आपनो भर नाई पान, बदनामियो पायन। 2 लाख रुपइबो लइके हराम के दुई मिला चले गया, हम तो कौनो दिन मा नाई। लेकिन चलो, अभी यहाँ तरह ले चलाऊ है। एक काम कियो, अब ये हमें बियाह ना लाओ, लुटाई दियो, तोहरे सब हाथ है। नाही काका, हमार हाथ कुछ नाई है, वो तो मिल गए तो हम ले आए हैं। का बताई देई? ठीक है, तब जायज है। ठीक है काका, तू परेशान न हुआ, हम ता दूसर बियाह लेके आए, बियाह से नहीं बियाह लेके आए। ठीक। अब की इन्हें बियाह लेके आए तो साथे दुल्हनियों तोहरे आई। ठीक। ठीक है भैया। ठीक।